अरे राम, बहुत जोर तबीयत खराब बाटे, गोड़वा हथवा सब फाटत है। अच्छा। एक तो डॉक्टर हमका कहे यहाँ 3 दर्जन केला खाए का, 2 किलो सेब खाए का। इतना केला खाए के, देखी कै ठी खाए, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः। अभी आधा दर्जन खाए ही। हे राम, खवाते ना है, का करी, इतना रखे ही। तो गोड़वा हथवा सब एकदम हमार, हाय राम रे, का बताई। और बुआ, गोड़ रखत ही। खुश रहा बहिनी। ए बुआ, काहे भंडारा लगाई के बैठी है? बहुत तबीयत खराब है। डॉक्टर कहे यहाँ कि 3 दर्जन केला खाए का, 2 किलो सेब खाए का, इतना खाए डाए ही, और खाए के मन नाहीं करता है, का बताई। आ जब कहे यहाँ डॉक्टर खा, तू इतना दुखाई हुई तो पेट या का होइ गया है बुआ? बीमार उमार यहाँ कि नहीं तू? का करी, अब डॉक्टर कहे यहाँ तो खाए के पड़बे करे। अरे डॉक्टर कहे यहाँ तो करत के दिया खातिर रहा। यही बरे तो इतना खात है, कहेन कि एका पूरा खाए के। कमजोरी उमजोरी आ गया का बुआ? हाँ, डॉक्टरवा तो ऐसन कहत रहन है। फिर खाए जा। छोल छोल दे दी का? नहीं, रहे दे, हम खाई। ना हो, ओलरी खाए ले बुआ। अबे ओलरिन रहे, अबहीं उठे है। अच्छा, अबहीं उठती नहीं यार, नहीं घरे ही भोग संदीप हो कि बुआ बहुत, का बोलते हैं, तगड़ा बीमारी है, तो अम्मा कहीं चला देखिए ही ना होए। कुछ लेके जैसे तोका बात आवत वैसे उनको ना एकदम कुछ लेके ना आओ, सेब, केला, संतरा उंतरा। हम कहे बुआ के सब देखे बार बार आउते यहाँ सब बुआ के लगे वैसे देखा था, कुल बहुत चीज रखा है। इनका कहे है तब तोरे भौजी के लैला, तो जनतू ना इनके कंजूसी खा दिया है ना, कहीं चला रास्तों में ले ले, कहीं दुकानिये ना खुली है, जनतू नहीं इनका। ऐसे सोचिन कि ले चलब तो पैसा खर्चा हो चली जा, लौट आवा, कुछ न खरीदे। इतना धरे यहाँ खात यहाँ, अब तो ओका लेके आवा तो कुल पाका निकल गया है गोड़वा, तो हम बहुत खजुआत है। का बताई हम। जा देखा घर में मकाई रखे ही, हाँ। न होए भूंज लो तू वो खाई ली। वो डॉक्टर कहे खाए खातिर का बू? खाए कहे या कहे जौन पाऊ तौन खात रहू। अच्छा ठीक है, जाई फिर ली नहीं। हाँ जा ले आओ, गैस के भूंज दे तनी के। ठीक है, कौनी जगह बाटे घर में? ओए खटियो पर रखे। ठीक है। मिजुन दे का? रहाई जा का मिजबू, लर जाई तनी के, थक गए बैठे बैठे। मीन तनी के आया है तो। मीन they. पतोहिए तोहार? अरे ओके बात जिन करा। जब गए चली गया है, बोलावत है बीमार है, चली आओ, चली आओ, और उते नहीं है। डॉक्टर का कहेन कि मतलब को तो आराम आराम करे के कहे हैं? कहेन कि आराम करा करा, जौन पावा करा, सेब, संतरा, केला ओला खाए रहवा करा सब कुछ। लेके गए रहे बाजार, बहुत मुश्किल से लेके आए हैं। ला बुआ मकइया। हाँ, लावा चबाई ली। तनिके चबाऊ नहीं पेट ओट। अच्छा। तनिके अभी काव खावे भए, एक दर्जन केला खाए यही अभी। अब पाँच छह ठी सेब खाए यही। अरे भाई, उतना खाए यहाँ, कमजोर शरीर है, तनिके तनिक खा। तो ये फोन कइ दे, चली आवे। आवे चाहे जिन आवे, इतना बुलाया, इतना बुलाया। बुआ, नींबुए नमक ना लगे, हमके ता दांत ओत खट्टा होइ जाए। तबे कहे कैसे नीक नहीं लागत है, बजरिया वाला नीक लागत खूब। बजरिया में खाए के आ रहू का? जब सही रहे तो गए रहे, खाए के आ रहे। नहीं, हमके ता मान ला दांत ओत खट्टा होइ जाए। और जाई खाना ना बनाए लाई? बीमार उमार जा घरे में बाटे नीक नीक फ्रिज में रखे है, मशरूम वशरूम, हाँ। सोया चाप रखे है। वो सब बने लाई? बनाए लावा, अभी हम ओलरी है ना। आ सिंपल चावल खाबो कि मटर डाल बनाई दी? पुलाव वाला बड़कवा। अच्छा, बड़को चावल खाबो, पूड़ी खाबो कि बीमार रोटी? यहाँ। चुप रहा, डॉक्टर खाए खातिर बोले है। डॉक्टर खाए खाए, खाए खाए मर जा। तू चुप रहा, तू जिन बोला करा। इनका का बुआ, इन ना खाती। सही में जब से हमार खानवा देखत हाँ, ये अइसन करत ही, घरे ना बनत, अगर दाल चावल रोटी बनात, कहिए सब्जी जिन बनावा। सांस फूलत तर ऊपर होत ये है। जाती आप वो खाना बनाए लावे फिर। हाँ, जा जल्दी बनाए लावा। तनी पूड़ी उड़ी छान लीजिए। वाह। चल, हर चीज कहे है खाए के डॉक्टर? सब कहे है खाए के। जहर ना कहे कि खाए के मर गया? इहे तो मनावत या मर गए, हमार सब ले ले। खा तू, हम जाते ही अपने घरे दुआरे। तू रहा पतोहिया के रहे, तू जा पतोहिया के रहे जा। हाँ, पतोहिया हियाँ रहे तो तोहार हियाँ करे लिया, हमार के करे घर के? तू कर लेबू, हम बीमार रही। खाए बिना ना बीमारी, हाँ। ए बुआ, एक ही बात ये तोसे कहा भूल गए रहे, जाए खाना बनाते रहे, याद आई के बा। का? तोहार तबीयत वैसन खराब होत है। इतनी जमीन उमीन यहाँ का करबे करबू ना, हमरे नाम पे कह दे, नहीं तो अम्मा के नाम पे कह दिया। नहीं, हम पतोहिया के नाम कह दे। इनका तो ना दे, पैसा दे दी। लेकिन अबे नाही, जब मरे लागब तो अबे तो जीते ही। ठीक है, वो बताए दुआ है हमका। जाती अब खाना बनावे हम, बताए दुआ। हाँ, जब वो ना करिए, जे करे हमार ते ले, ई करत ही है कि ये ले। जा अब हमका आराम करे दे तनी देर। ठीक है।